कान खोल के सुन ले मझिल की पतोह, चले से पहले तोहे बताइ देत हई, एक हाथ का घूघूट काढ़ो और घूघूट एक हाथे से पकड़ लिहो और एक हाथ से साड़ी का चुन्नट पकड़ लिहो नीचे। धीरे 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 कदम रख्यो, हम आगे आगे चलब, तू पीछे पीछे, काहे से हम सासु होई, तू पतोह। और एक बात और सुन लियो, बीच गाँव में सोखा का घर है, जहाँ तहार चली था नजर झरावे। और राही में अगर कौनो मेहरारू मिल गई और तुहे बोलावे के कोशिश करिहे दुल्हनिया दुल्हनिया कहि के, तो तू ना बोलियो, जान लियो हम सासु होई, हमें बोले का, तुहे नाहीं। अरे मम्मी, एक सांस में इतनी बातें बता डाल रही हैं, आधा चीज याद रहेगा, आधा भूल जाएंगे हम। 20 बार आप घर पे भी यही बात समझाई हैं कि एक हाथ का घूंघट निकाल लेना, घूंघट को हाथ से पकड़ लेना, कमर के पास हाथ लगा लेना, साड़ी थोड़ा सा पकड़े रहना नीचे, धीरे धीरे चलना, हम आगे चलेंगे, तुम पीछे। वही चीज यहाँ भी दोहरा रही हो। तोहरे नजर टोना लाग है, केउ कही नजरानी हो तू? तोहरे बाती से नाहीं लागत है कि तोहरे नजर टोना लाग है। घुघटे के तर से टपर टपर करे हियो, लागत नाहीं है घुघटारा दाई की दुल्हन हुआ। आजकल के पतोह घुघटे के तर से टर टर बहुत बोले जानत ही। अरे वो देखो, पल्लर क माई आवत ही। अरे तो हम कैसे देखें उनको? घूंघट उठाकर देखें तब भी आप डांटेंगी, मना की है तो कैसे देख सकते हैं? अरे मने बात कही थी कि हो देखो पल्लर क माई आवत ही। अरे बड़ी चुंगलही, बड़ी एक लगौनी, और पेटे में बात नाहीं पचात, बड़ी हरामिन मेहरारू ही जौन आवत ही, ओसे सतर्क रहो, बोलेउ ना। बोले लाई ले ली आने के घर कहीं ना, तेकर पल्लर क माई नाव है। ये कहाँ जाती हो भैया? ओहो पल्लर क माई, अरे दादा तू तो रहियो जात टोक दिहु, टोकवे ओकवे के नाई चाही कहूँ जाओ, ढुकार दिहु। अरे यार सही ना परव, जात रहे नमवा के पेड़वा के तरा लकड़ी बीने, देखेन तब रुक गएन है। बतायो नाई अइया कहाँ जात हियो? भली बे तनी मुँह कम बउतियो, तोहरे मुँह माछी हल जाई हो। अरे अइया जानत ही हमार दतवा बड़ा बड़ा है, नाते मुँह बउले रह जात है। बतायो नाई अइया कहाँ जात हियो? का भली बे तू तो एक बात रटे हो, बतायो नाई, बतायो नाई। जाई थे पतोहिया के नजर झरावा है। तो खो है कि नाई हो, तोहरे घरे के बगलिया है। भली भाई एक गलती तू कर डारी, टोकवे के नाई चाहिए, भला लागत है काम पूरा नाई होई। अइया का भट्टो कहीं ना गुस्साओ, सोखा तो आज नाई है अइया। देखे रहो कि हवा हवा कह देती हूँ। ए दादा, तब तो आई बेकार होइगा हो। अरे भले मिल गई भली भाई, नहीं बीच गाँव में लेके न जाहु परत अब्बा। ठीक है, बीच गाँव में जाए से छुट्टी पाई गए। अइया, ई तहार बिचलकी पतोहिया हुआ कि मझिलकी की छोटकी? अरे तू ही गेस लगाई लियो, बिचलकी हो मझिलकी हो कि छोटकी? मझिलकी पतोहिया देखात ही। तब का भली भाई जान के अनजान बनत ही जब जानत ही कि मझिलकी पतोहिया हुआ। अइया, एक ठो बात पूछी? पूछो भली भाई। कुछ है वह कि नाई पतोहिया के? ए, यह गांव की औरतों का ये पुराना आदत है, गुस्सा लग जाती है सुनकर। पता नहीं कौन सा इंटरेस्ट इन सब चीजों में होता है। बोलियो नाई अइया, कुछ है दुल्हनिया? अरे पैदा करिए तब ना होई। आजकल के पतोह लोग बड़ी होशियार होइली, 4 साल 5 साल गायब करैली, अब बहुत जनी एक ठो दुइ ठो हो जाते बस चुपाई मार लेली। जनते हो अब का पतोह अपने मन का ही। अरे अइया, लड़के बाले ये कुल बनके फुलवारी हुए, नहीं बिना फुलवारी सुन रहत है। अरे तो हम तो चाहता ही एक जनी बड़को ही एक ठो बिटिया होए, बात चुपाई मारे ही। अरे पैदा तो करती के न ठो नाती होई जात। आजकल के पतोह खूबी लूटे में चूर रहेली कि थोड़े लड़का पैदा करब। बात कुछ ऐसा है अइया, अइया पतोहिया सेवा वेवा करत ही मने बढ़िया से। का सेवा करिहे, लुसुर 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 लुसुर। हा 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 हा, पहिले गप्प मरिहे, ओकरे बाद जइहे काम करिहे। अरे तीन तीन जनी हई, और कहबू कि पल्लर क माई कहत ही, अरे तोहरे विश्वास नाई परी, इतना लुसुर लुसुर कमवा कुल करेली धीरे धीरे कि का बताई। देख देख पित कोप होत है हमार, मरियो नाई जाइत है। कुल देखे बदा रहा, अरे लड़कवे छोटवार रहे तो ठीक रहा, तोहियन का नरक हो जात है। मेरा तो सांस फूल रहा है, घूंघट में हम मर रहे हैं। जब सोखा ओझा नहीं है तो घर नहीं चलना चाहिए इनको, खड़ी होकर बकवास कर रही हैं। हमें चिन्हत है रे दुल्हनिया, ए दुल्हनिया, बोला दुल्हन, बड़ी ढसकही पतोह बाय। अरे अइया, पतोहिया तो तहार बोलबे नहीं की हमसे। दादा तनी कभार बोला है ना तौनिया पर। तनी कत्ते आओ, एत्ते आओ, पल्लर के माई, एत्ते आओ। हाँ अइया, बोलो। ए भली भाई जनते हो आजकल का पतोहन का बड़ी ढसकही, बड़ी घमंडीन होत ही। इतने ही नहीं बोला चाहती टोला मोहल्ला से और का। आजकल का पतोह लोग सोचेली ना पल्लर क माई कि टोला मोहल्ला से व्यवहार रखब तो आया कुल मेहरारू यहीं बैठी है, सूते नहीं मिली दोपहरे। फुराई कही अइया सही। तोहरे मौज है अइया, दुई बेटवा तीन पतोह। एक तो ये औरत पता नहीं कहाँ से मिल गई, इतना गुस्सा लग रहा है कि क्या बताएं, दम घुट रहा है मेरा। जस है मौज तस कलिए माई जानत ही। ये होनी रहा तब तीन तीन जनी आही। बड़की पतोहिया गई कि ही अइया? हई, वनही के नाते तो वह हइयन के नजर झरावे। ये नहीं जानी बड़का पतोह कहा थी कि मझिलकी देवरानी के नजर नहीं झराइबू तो हम खनवे नहीं खाब। भागे परा लइका बहिनी, कहा थी कि हमहू खाना नहीं खाब, बेराम होई जाब, बस तुहे बनावे परी। अब बताओ बहिनी, बुढ़ौती चली हम खाना बनाई हो। अरे अइया, संसारवा में जितना पतोहिए हैं कुल ऐसा हैं। देखो इस औरत का, लग रहा है जैसे अपना बहू कभी थी ही नहीं। ही मन कर रहा है कि घूंघट उठाकर इस औरत से निपट लूं मैं। वाकई में पोल ले रही है। ये पल्लर के माई, तू कहत हू संसारवा में कुल पतोहिया ऐसे ही? अरे हमार पतोहिया तीनों जग से न्यारी हैं, पूरे उत्तर प्रदेशवा में ऐस पतोह नहीं हुई है केहू। अरे ये गोड़ वोड़ दबावे नहीं कि नहीं? अब तो फैशन चला है कि पतोह लोग सास को गोड़वे नहीं दबौती। किए हो, बड़को आ रही जब बियाह के, तब वो दबावत दबावत रही, और जब से दुई ठो देवरानी आई तब से वनहू कन्नी काटे लागी। अरे अइया सोचत है अब देवरनिये दबावे, तो देवरनिये तो दबौते हुई है कि नहीं अइया? ए जो नजरिया झरावे जात ही सथवा हई, चाहे सुनबे करे तो का, हम नाई डराइत है, कहत है मुँहे पर। अरे आवली हाथ गोड़ दबावत, तनिक तनिक सोहराई दी, ओकरे बाद अंगुरी चट चट फोर दी है दसो हाथों गोड़े के, ओकरे बाद सोचिए कब कह दिए सास की जाओ। जौन हो बड़की पतोहिया भाई, अरे वो जब हाथ गोड़ दबावे अपने जमाना मा, तब पकड़ के ऐसे जब दबावे चलो तो जान बूझ के हथवा से चाट दे हो, बस हमार पिराए लगे और दहिया उल्टे। फिर बाद में कहे, "अरे मम्मी, आदत नाई है, भुलाई गएन, भुलाई गएन।" देखो, देखो, ये मन कर रहा कि घूंघट ऊपर कर लूँ, चली जाऊँ घर। इतनी गुस्सा लग रही है, मन कर रहा कि कह दे, "क्या सासू माँ, आपकी बातें नहीं खत्म हुई?" कह दे अभी तो जाकर घर पे बवाल करेंगी। बोल ललका माई, अरे बतुआ भए हो तो अब हमरे लोग का चले दियो हो। हाँ अइया, जाओ, जाओ, हमहू चली जाई अमवा के तरा लकड़िया बीन ली हाली से। जाओ, लेकिन हमरे घरे आए हो, अरे तनी चली आवा करो, सारा मुहारम बैठी रही तो बतुआ लिया करो दुई झोंक भली भाई। अइबै अइया, अइबै, कई उरवा से सपरत रहन, नाई आवत रहन मारे डर के, कि है होइ जाए कि जाथी पतोहन का सिखावे पढ़ावे, लेकिन जब कहत ही वो सरवे में बैठी रही था तो अइबै। हाँ ठीक है, आयो। होई दादा, ऐसन ढसकही पतोह के बोलिस नाई। हमको तो आप मना की थी कि मुंह से एक भी लफ्ज मत निकालना। आदमी औरत कहकर हमको घमंडी जा रही है ढसकही। चलेंगी, आगे बढ़ेंगी कि नहीं सासू माँ? ये चलन देता और का करब कि फिर केउ आ जाए?